तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा, दूसरा ही खाएगा, वो दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया है तो खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है तो खाली हाथ जाएगा। कल्लू यार, गर्मी से तो यार राहत मिल गए, लेकिन तोरे बड़की अम्मा से राहत नाहीं मिलत है। अरे का बताई यार कल्लू, पहिले तो ओ कम खतरनाक रहिन, लेकिन अब देखत बाटी और खतरनाक होइ गई बाटिन। अरे क्या हुआ बड़के बप्पा? अरे काहे चोक लेत है तोहार? अरे का बताई यार कल्लू, अपने मोबाइलिया में हम तीन चार लोग के नंबर सेव करे रहन। एक लोग के नाम रहन पलम्बर कबाड़ी, और दूसरे लोग के नाम रहन घूरे कबाड़ी, और तीसरा लोग के नाम सेव करे रहन हलवाई, और चौथा लोग के नाम सेव करे रहन बैटरी लो। जब हमार फोनमा आवे न तो बैटरी लो बतावे। तब झिनकू की अम्मा हमरे हमें मोबाइलिया लिया के दिहिन, कहिन कि ये झिनकू के बप्पा, ला मोबाइल लगा दे, तोहार बैटरी लो है। अच्छा, अरे बड़के बप्पा, ई तो जुगाड़ बड़ा मस्त रहा। अरे हाँ यार, जुगाड़ तो बढ़िया रहा, लेकिन एक बात जान लियो, जुगाड़ तो होते ही है सरवा फेल होने के लिए। पता ना कैसे जान गई नोन। कलुआ, अरे ये कलुआ। अरे का होए मम्मी? अरे आओ खनवा खाई ले। अरे आइत है, आइत है। अरे काव बना है? अरे कोहड़ा का सब्जी और भात बना है। हम कोहड़ा ओहड़ा न खाब, हम बता देत बाटे। तू जानत हू कि हमके कोहड़ा पसंद नाही है, तबो तू बनावत रहत हू। दहिजरू को पूत नहीं तो, जहिया कमाए लगबे न, वो कोहड़वो तोहे पनीर लागे लागी, बड़े चाव से खाबे। अबे तो दूसरे के कमाई पावत हो, जितना अत जोते के बाटे जोत लियो। हाँ, हाँ, देखत बाटे, बहुत राजा बनाए के रखे बाटू हमके। 4 रुपया तनी के खाए पिए के मांग लियो, तो सात पुश्त धई के उल्टा थियो, और बोलत बाटू राजा बनाए के रखी थे। जब हम कोनो बतिया एकांते में बैठ के सोची थे न, तो हमके कभो कभो लगत है कि तू हमार सग महतारी नाही, सौतेली महतारी हो। हमहू कभो बैठ के जब सोची थे न, तो हमहू के लगत है कि ते हमार लड़का नाही है, अस्पतालवा में ते बदलाए गवा होबे। माने कहाँ हम इतना गोर और ते कैसे इतना करिया, यही समझ शक होत है कि लगत है ते अस्पतालवा में बदलाए गए का। अरे ये कलुआ, अरे कह दे तो 2.5-2.5 किलो मेकअप के कमाल है। अरे उ तो 2.5-2.5 किलो मेकअप के कमाल है। अरे तुहू करियो 2.5-2.5 किलो मेकअप, तुहू गोरहर होइ जाओ, दहिजरू के पुतऊ। अरे तू काहे नाही होइ जातो गोर? देखत हो, अब ये चाहत रहन बड़के बप्पा तू, अब होइ गयो बेइज्जती। का रे कलुआ, तोरे अंदर ज्यादा चर्बी बढ़ गए है का? हाँ तब का, बड़ी नीक नीक चीज हमके तू खियौतो ही बाटू, जौन हमरे अंदर चर्बी बाढ़े। गाँव में अपने बहुत लड़का हैं, लेकिन तोहरे ऐसा नाही। तू तो मारे हो एकदम से हमार जीव कचुआ के रख दिए हो। चिथड़ुआ के बहुत बड़ाई करत रहो कि चिथड़ुआ एस है, चिथड़ुआ ओस है, चिथड़ुआ के नैया कभू नाही बन पउबा तू। अब काहे नाही कहतू कि चिथड़ुआ के नैया नाही बन पइबो? आखिर उ सारा लेके भागी गवा ना लड़की, कटाए दिए ना गाँव भर में नाक। आखिर हम ई सब नाही करे न, तबे तो ओकरे के नैया हम नाही हैं। अरे हम त नाही जानत रहन कि उ दहिजरू के पूत ऐसन हन। सकलिए तो देखे में लगत रहा कि उ त कुछ देश दुनिया के बारे में जनबे नाही करत, बहुत सीधा लड़का है, लेकिन कांड ऐसन कह दिहस कि कान खुला के खुला रह गए। अरे सही कहत हो भाभी जी। या देखा, या देखा, आ गयन धरती के बोझ। काव कहे, काव कहे कलुआ तैं हमका? अरे कुछ ना सुखे काका, हम तो तोहे प्रणाम करेन है। अरे कलुआ, तब धीरे से काहे बोलत है यार? अरे प्रणाम करत बाटे तो तनिक चिल्लाए के बोला कर, ताकि वही लागे हम आशीर्वादो दे दी तोके। तोहरे जैसन मनई के जेके आशीर्वाद मिली न, उ त ई धरती से छंदई हो जाई। अरे का भे हो भाभी जी, अरे काहे इतना तू गुस्सा में दिखात बाटू आज? अरे देखा तो सुखे भैया, बाप इनकर इतना मेहनत से कमात है, ई नाही कहत है कि तनिक मेहनत से कायदे से पढ़ लिख लेई। हमका तू ही बतावा, जे बहुत पढ़े लिखे बाटे, वही कौन सा बहुत से देश दुनिया में उजागर करे बाटन? अपने गौवे में देख ला, सारे पढ़ पढ़ भैंस चरावत बाटन। ऐसन पढ़ाई के का मतलब है? अब उन पढ़ लिख के भैंस चरावत बाटेन, हम ऐसे ही भैंस चरावत बाटी। ऐसे बढ़िया का पढ़ी हम? अरे रहा दियो, रहा दियो। अरे बात में कलुआ से नाही जीत पाबू तू। बातों में तो एन बुढ़वा दादा बन जात हन। तू जाओ यहीं आपन धसो, हम तो जाए थे आपन काम करे। चली भैया, हमहू के बहुत जरूरी काम है, आई थे आधा घंटा के बाद। अरे जा जा, तोहे के रोकत है, आए बाटा दिमाग खराब करे। अबे कलुआ, तोर कुछ मामला है का बे? सुबेरहा सुबेरहा तोरे इतनी भुकभुकी चढ़ी है। अरे का बताई बड़के बप्पा, अरे फुलगेना, जेसे हम बहुत मोहब्बत करत रहन, देखत बाटी आजकल न टुनटुनमा के साथ घूमत बाटिन। अच्छा, ई दिक्कत है। अबे तो सारे ते पूछे नाही कि ई सब का करत हऊ तू? अरे पूछे रहे ये बड़के बप्पा। अरे त काव कहिन यार उन? तब हमसे उन कहत बाटिन कि इतनी महंगाई में एक्के जने के ऊपर हम बोझ नाही बने चाहत बाटी। हाय रे जमाना, कितना आगे चला गया देश दुनिया। का बताई यार कल्लू, हमके तो अच्छी तरह से पता बाटे कि तोरे अंदर कितनी दुख होत होए। अपना त तई चुनौटी वाला मोबाइल चलावत बाटे और उनके स्क्रीन टच वाला मोबाइल दिहे रहे, तबहु जाए के ऐसन ऐसन काम कइ देत बाटिन। अरे मत पूछा बड़के बप्पा, मत पूछा। उन्हन के पिछवा त हम बर्बाद होइ गवा बाटे। नाही ती कलुआ, जेकर आज गांव में इज्जत नाही होत है ना, आज करोड़ों पे खेलत रहत। उनकरे चक्कर में हमार साला ई हाल होइ गए है कि जेबा में फूटी कौड़ी ना है। अरे जहरो खाए भरे के पैसा नाही है हमरे पास। अरे तू जहर खाए के बाटे तो हमसे ले ले यार कल्लू तै। अरे का जहर खाए खातिर? अरे ना, ना, नाही यार कल्लू, अरे हमार कहना ई है, अगर तोहरे पास रुपया पैसा नाही है तो 25-50 हमसे ले लियो। अरे पैसा के नाही, हमके प्यार के जरूरत रहा ए बड़के बप्पा। ई सब न गड़बड़ी भगवाने करे बाटन, जब हमार किस्मतिया लिखत रहन तो प्यार भुलाइन गन लिखे। हमके तो लगत है कल्लू, पिछले जमाना में तोहसे जरूर कोनो पाप भवा रहा। अब हम त जानबूझ के तो नाही किहन बड़के बप्पा। अब देखा भाई, भूल चूक में अब चाहे जौन होइ गवा रहा होए। वैसे कल्लू यार, ते इतना टेंशन मत ले, हमरे पास एक आइडिया है। अरे यार बड़के बप्पा, त देर ना करो यार, बताओ जल्दी। हम तो कहत बाटी यार, फुलगेना के ते छोड़, ओकरे अम्मा के ते पटाओ। अरे यार बड़के बप्पा, तू भांग उंग खाए हो का सुबहिये सुबहिये? अरे कहाँ हम कहाँ ओए, अरे ओकरे मम्मी से के बियाह करी? अबे नाही बे कलुआ, तनिक तई हमार बात अपने दिल दिमाग से समझे कोशिश कर। अरे हमार कहे के मतलब है, जब तई ओकरे अम्मा के तनिक मिलाए लेबे, अबे हम ई नाय कहत बाटी कि तई उनसे शादी कइ ले, तनिक जब उनके मिलाए लेबे, आवत जात उनकरे घरे, जब उन राजी बाजी होइ जइहैं, तो फुलगेनवो राजी होइ जाए। अरे उनके, ओकरे अम्मा के कहत बाटा? अरे उ त और बड़ी डाइन बाटिन, उन्हन तो पूरा के पूरा खेला हमार बिगाड़ दिहिन। अरे उ त हमसे कहथिन कि तू इतना करिया बाटा, तोहार लड़िको करिया करिया होइहैं। बड़ी मुसीबत है ये भैया कल्लू। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। अगर वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना और ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।